का रे भैया, अबहिन का आवत है सारे, तोके सुबेरवा कहे जो दुकान खोल दे तब ना आए। का गुस्सात है, वहीं देखत है सोनुआ मुर्गी फार्म खोले, कितनी रुपया कमात हो। उ तो हमहू जानत है सोनुआ रुपया कमात हो, लेकिन तू का करत है यार? तोहू काहे एमे मुर्गी फार्म खोलवाए त्या? कहाँ से मुर्गी फार्म खोलवा दी? इतना रुपया बा हमरे कि मुर्गी फार्म तो खोलवा देई। का ओकरे रुपया रहा? कहाँ से खोलवाए बाबू? कहीं से व्यवस्था करना चला, हमहू लोगन कहीं से करिया व्यवस्था। पहिले चल सोनुआ सारे के बहका के पूछ कैसे कैसे व्यवस्था करे हो, अगर बताए दे तो हमने वैसे व्यवस्था करके तोके मुर्गी फार्म हम खोलवा देब। चला। चल। ए भैया सोनू, कहाँ जात है? जात रहे चाचा अपने मुर्गिन के दाना डाले और करंट छुआवे। करंट छुआवे? करंटवा छुआई ला मर्दवा, केहू जानत ना, तब दुइये दिन में हमार मुर्गिया बड़ी हुई जालिन। अरे सारे, तबे त कायमान रुपया कमात है। तो मेहनत करत है। ए भैया, हमहू कौनो बुद्धि बता देते, हमहू मुर्गी फार्म खोले चाहत है, मुर्गी पालब। कहाँ इतना तोहरे पैसवा होई मर्दवा? कैसे तब करी भैया, तय कैसे करे है? पैसा हम तो व्यवस्था करे रहे चाचा। ए भैया, हमरो कौनो व्यवस्था करा देते, हमार लड़कवा बहुत कहत बा मुर्गी फार्म खोले के, खोल देती हो, चार पैसा कमात। हम तो कहती तलवा वाला खेतवा 3 बीघा बेच द्या, चला तुम्हें मुर्गी देवा देते। खेतवा बेच दे? मर्दवा, एक साल बाद 3 बीघा का 4 बीघा लिखा लेबे। लिखा ले? मर्दवा, इतना पैसा है, मैं लिखा नहीं लेबे। हे भैया, चल हमार बेचवा के एक मुर्गी फार्म खोलवा दे। रुका, हम मुर्गी अंदर में डाल के आवत है। जल्दी से डाल के आओ भैया। चाचा चला। को हे चाचा? का रे भैया? खेतवा तू बेचे जाता है? हाँ। काहे मही के लिख देता? तहीं ले ले भैया, मोके पैसा से मतलब हो। हाँ, वहाँ जाबा, केहू के लिखबे, 2-2.5 लाख रुपया देइहे 3 बीघा के, हम 3 बीघा 3 लाख तुम्हें देते। दे भैया, मैं 3 लाख रुपया, चल हमें मुर्गी बच्चा देवाओ, तब बताई हम। ठीक, हम पैसा लेके आवत ही। जल्दी से लेके आओ भैया। चाचा, यही पकड़ा 3 लाख रुपया, चला यही लाके हमें तहसील में खेत लिखा, वारे तुम्हें मुर्गियों लेता ही। चला। हे भैया। का हो? चाचा मुर्गी पालन करे चाहते ना, इन्हें मुर्गी चाहिए। भैया, मुर्गी ये समय बहुत महंग हो गया है। तो जितना हम पैसवा देब, उतने मुर्गियाँ देबे ने? हाँ, मुर्गियाँ देब, काहे ना? हे पकड़ा 3 लाख रुपया, मैं 3 लाख की मुर्गी दे दे। खाली मुर्गियाँ चाही, मुर्गी के दाना ना चाही? 2.5 लाख की मुर्गी दे दे, 50,000 दाना दे दे। ठीक बाटे, तोहन लोगन घरे पहुँचा, अब हम मुर्गी भेजवा देत हई। ठीक हो। ए सोनू, सोनू। का चाचा? का रे भैया, हमार तो कुल मुर्गिया मर गई। मुर्गिया मर गई? अरे, एको ना बचिन रे भैया। सही मुर्गी देहे ना रहन का? अब पता नहीं भैया, तहीं देवाए रहे। चला उनके घरे चली। चल। ए भैया, मुर्गिया त हमार कुल मर गई। कैसे तोहार मुर्गिया मर गई? अरे भैया, दाना खियाए, पानी पियाए, सोनू कहे रहा करंट छुआ देबे, दुइये दिन में बड़ी हो जइहैं। ज्यों करंटवा छुआए, मुर्गिया भक्क दा कुल मर गई। यो भक्क दा मुर्गिया मर गई? हाँ। अरे मर्दवा पागल है का, का कर करंट छुआ दे, हाँ? सोनू कहे रहा करंट छुआवे के? हमरे पड़ोसी करत रहा मुर्गी फार्म खोले, तोहू बड़का बड़मनई बने वाला भरे है, जा हुई बड़मनई बना। अरे सारे, हमें बर्बाद करते धाई दे, हमार खेतवा बरिया बेचवाए का, मुर्गियो हमार जर गए। हे बाबू। कहो सरऊ, तू अपने आप के कितना बड़ा इंटरनेशनल चोर समझत है यार? कितना बड़ा चोर है सारे ते? कितनी चोरी करबे बताओ, कितना चोरी करबे? पहले सुना मर्दवा। का सुनी सारे तो हम? का सुनी, का सुनी बताओ, का सुनी? को राजू, तो सिक्का दिन से हम कहे गाड़ी ले ला, काहे गाड़िया ना लेते यार? गाड़ी बदे तू चोरी करबे? चोरी के गाड़ी लेबे सरऊ? चोरी के गाड़ी लेबे सारे ते? कितना बड़ा चोर भा है? का बात, तो काहे मारत है? अरे सारा रोज हमरे जेबे में से भैया पैसा चोरावत बा, हम परेशान होइ गए सारे से। अरे सारे, का कर पैसा चोरा ले? अरे भैया, मैं कई दिन से कहे बाबू गाड़ी ले ला, चला गाड़िए कहीं चल जाए, गाड़ी ना लेते हैं। तोहे गाड़ी लेब सरऊ हम? अरे जा तो लड़का आप। गाड़ी लेब सरऊ, कमाए के 1 रुपया ना है, तो हम गाड़ी लेब? पहले हमार बात सुन ले। का सुनी राजू, ई सारा एकदम से निहंगा जन्मा बा हमरे कोखी में। एके सारे पहले कमाए के व्यवस्था करा तू। कहाँ कमाए के व्यवस्था करी भैया, कैसे करी? एके सारे एक मुर्गी फार्म खुलवा दे। कैसे मुर्गी फार्म खुलवाई? कहाँ से हम पैसा लाई बतावा? ई सार कमाता ही ना हो, हम जौन कमात है घर गृहस्थी में खत्म हो जाता हो। अरे मुर्गी फार्म खुला देबे चाचा, पैसा चाँप के कमाए लागी सारा ने। तो कैसे खुलाई दे भैया, पैसा चाहिए ने। खेतवा पे लोन ले ला। चला लोन देवावा। तुरंते चला, हम देवावत है। का रे सारे, अब तय कहाँ जात है? तय सारे यहीं घरे रहो, हम जात है खेते पे लोन लेब और लोन लेके मुर्गी लेके आई, तय ओकर सारे गोबर उठाए। बहुत सही कहा। देख ले साहब, ये पूरा खेत हो चाचा के। यार, खेत तो बढ़िया देखात बाटे, फसल एमन बढ़िया होत होई। अरे, धान कितना जबर हो, पहले देखा। कितना तोहन लोनवा चाही? चाचा, 10 लाख रुपया चाहत हो। कै बीघा खेतवा बाटे? 45 बीघा। 45 बीघा बाटे, तेकर मतलब ए पर 8 लाख रुपया लोन बनी भैया। 8 लाख में खुली जाए चाचा तोहार? हाँ, हाँ, 8 लाख बहुत हो भैया। तो 8 लाख दे देता हम। चला ठीक बाटे, कुछ टाइम में आए के हम पैसा दे देत हई। ठीक हो। हे चाचा, ये अपन पैसा पकड़ा, आधार कार्ड और खेते नकल लाइके हम्मे दे द्या। ठीक हो साहब। हे झिंगना। का बाबू? घरे में अलमारी में हमार आधार कार्ड और खेते के नकल हो, लाओ साहब के दे दे। ठीक हो बाबू। चाचा, एक बात के ध्यान धरा, हर महीना के पहली तारीख के 50,000 रुपया ले आके बैंक में जमा कर दिया। ओकर चिंता मत करा साहब, हर महीना ले जाके तोहार किस्त हम जमा कर देब। ले साहब। लाओ बाबू, पैसा रख दी। पैसवा ना है, ते पलरा पकड़, जो भैंसी कोयल ना हो, पैसा लेके हम जात हई मुर्गी खरीदे। हे सोनू। का चाचा? अरे भैया, हम पैसवा पाइए, चला हम मुर्गिया देवा दे। का करे तू परेशान हो जाबे, पैसवा हम्मे दे दे, ट्रक तोहरे घरे मुर्गी पहुंच जइहैं। ठीक हो भैया। को बाबू, मुर्गिया ना लाया का? सोनुआ के पैसा दे के आवत है, उ आई अब लेके मुर्गिया। ठीक हो। कहाँ जात है बाबू? अरे सारे, देखत है अनियार होत हो और सोनुआ सारा अबहीं तक मुर्गिया लेके अइबे ना किया। हम चली। चलते का हैं? को भैया, तोहार लड़कवा कहाँ गए? कौन, हमार लड़कवा? अरे जौन लड़कवा यहाँ रहत रहा भैया। अरे चाचा, उ तो हमार नौकर रहा, 1.5 करोड़ के घोटाला करे रहा, गयल जेल। जेल गयल? हाँ। को भैया, 8 लाख रुपया उ तो हमरा सरवा लेहे रहा। हे बाबू बहिन, घरा बचाओ, घरा पे लोन लेके सुअर पाल ला। चला लहन खेते पे लोन लेके मुर्गी पाले। हे भैया। का चाचा? घाम बहुत बढ़िया बा रहा, कोनो मनई भेज देता, दवाई छिड़क देत हमरे खेतवा में। दवाई छिड़के का? हाँ। तोहरे खेतवा में पानी हो? नहीं भैया, पानी तनको ना बाटे, छिड़कवा दे, हमार घसिया कुल जर जाई, नहीं तो हम एकदम उबिया जाई ओके निरावत निरावत। निरावत निरावत? हाँ। एक काम करा चाचा, नगद पैसा देबे तबे दवाई छिड़कवाई, कहे तो दवाई नगद लेके आइला। हला तू 500 रुपया पकड़ा, 300 रुपया दवाई के, 200 रुपया अपने मनई दे देहा। तू चाचा अपने खेते में पहुंचा, मनई तुरंते जाता है, मर्दा सुतल का है, हे आइन जा इनके खेते में फट दवाई छिड़क दे जा। जा तू जा खेते में पहुंचा, जा तू तोरे खेते में। ठीक बा भैया। जा, जा जल्दी छिड़के हो जा। हे चाचा। का भैया? जुगनू खेत कौन बा? जुगनू खेत? हाँ, दवाई छिड़के के रहा। कहो सरवा, हमरो खेतवा में बहुत घास बा। इन सरऊ जान त पइबे न करिहे हमार खेत कवन हो, जुगनुआ कवन हो। ए भैया, हम जुगनू के भाई हई, ये हो खेतवा जुगनू की, दवाइया छीट दे। ठीक बा चाचा। हाँ, छीट दे। छीट दे चाचा दवाई। बढ़िया चौफेर छीट दे है। हाँ चाचा, एकदम नीक से छीटे ही। जा भैया, बहुत घाम बा, तू जा, हम जाती घरे। ठीक बा। को भैया, अपने खेतवा में हम 3 घंटा से बैठल है, तोहार मनइया कब आई दवाइया छिड़के? चाचा, तू खेतवा में झूठे में बैठा हो, दवाई ववाई छिड़क के तोहरे खेते में फिर गयल, दूसरे के दवाई छिड़के। अरे भैया, हमरे खेते में दवाइया ना छिड़कल बा, केकरे खेते में छिड़के से? तोहरे खेते में दवाइया ना छिड़कल हो? तब का? तू चाचा अपने खेते में पहुंचा, दवाई छिड़क के आओ, तुरंते हम तोहरे खेते में लिया के आओ के। ठीक बाटे। जल्दी चला तू हमारे तुरंते। हाँ, कत्तो छीटे को हम जाई सुती। जुगनू चाचा खेतवा में दवाइया छीटे? उनकर भैया मिलल रहन, लिया गएन खेतवा में छिटवाएन है। ओ ना रहन, कहा थे हम खेते में बैठ के गोरा दी, तोहार मनई गइबे न करे दवाई छीटे। चला उनसे पूछावा कैसे ना गए छीटे। चला खेतवे में, हम खेतवे में चलत हई हम। कहो चाचा, हे कहा थे तोहरे भाई रहन, हम छिड़कवाएन है अपने खेतवा में। करे भैया, हमरे पास कोनो भाईवा ना है, तोसे क्या दवाइया छिड़कवाए से? का भा जुगनू? को मर्दवा नहीं ताए, हम जुगनू भाई है, ये बात जुगनू खेतवा चला, हम छिड़क दे। कहो भैया। का करी जुगनुआ, हमरे धनवा में इतनी घास होइ रहा है भैया कि हम बहुत परेशान रहे। हम कहे हमरे धनवा में छिड़क दे। मेलू भैया, ओके हम परती खेत में छिड़कवावे दवाई मंगवा रहे, जौन एक ओर से कुल जरा देला। एक ओर से जरा देला? तब का? ए भैया, धनवा तब तो जर जाई हमार। अरे चाचा, एको धान ना बची मर्दवा वो में। नहीं चलत है, हम ट्यूबवेल चलवा के पानी करवाई भैया। तो हाँ, बड़का चालाक बनत रहा, जा चलावा वहीं पानी तोहर बची तब रामा जनी है। का शमसू भैया, बैठ ही पन्निये लपेटबे? का करी भैया? 10 बजिया हुआँ वोटे गिनती चालू होइए, कब चलबे? अरे मर्दवा, लड्डू उड्डू मंगाए बाटे? लड्डू भैया हमार ट्रक से आवत है, 50 कुंटल मंगाए है। चला तुरंत चला। चला। कोहो शमसू भैया, उ तो बड़ी भीड़ लगल हो, कतौ सोनुआ हमसे पहिले न पहुँच गए, नहीं सरवा बेईमानी का जीत लेई। अरे मर्दवा, बेईमानी कैसे कर पाई? झिन्नू भैया, तू चला वोटवा गिनती करावा, थोड़की देर में हम आवत हई। तनी जल्दी आया भैया। ठीक बाटे। का हो झिन्नू चाचा, हमसे पहिले में पहुँच गया? आइब ने भैया, रात भर हमें नींद ना आइल, हम सपना देखे हम माला पहिन के पूरा गाँव घूमत हई, जीत गए हई। जीत ना घंटा गए, माला पहिना हुए तो जूता चप्पल के। भैया, पहिले राउंड की गिनती हो चुकल बा, केला मुर्गा छाप पड़ाका से 45 वोट से आगे चलत बा। भैया, पांचवें राउंड के गिनती खतम होइ गया बाटे, मुर्गा छाप पड़ाका केला से 170 वोट से आगे चलत बा। का हो मंगरू है, अब का करबे है, आगे के कर छान उजरबे। वही मतलब तीन राउंड होका पगला थे, अब जीतब ने। अब्बे देखत है हम। भैया, आखिरी राउंड के गिनती पूरा होइ गया बाटे, चुनाव परिणाम आ गया बाटे। केला के मिलल बाटे 430 वोट, मुर्गा छाप पड़ाका के 670 वोट, मुर्गा छाप पड़ाका 240 वोट से विजयी भइल। अरे झिन्नू चाचा, हम तो प्रधानी जीत गए। झिन्नू चाचा, कै वोट पाए तो? कै वोट मिलल है तुम्हें? अरे यार, छोड़। का बा झिन्नू भैया? बस सारे वोट देबे ना करे, उ जीत गया, और का भाई? बहुत बढ़िया, हम तही वोट दे रे भैया। अरे शमसू चाचा, प्रधानी जीत गए। साहब, हम मेलू चाचा के जेल से रिहा करा। काहे के रिहा कर देई? चुनाव खतम होई, हम प्रधानी जीत गए। जब आचार संहिता भइये ना हो, तो रिहा ना करबे? जा अंदर से लिया जा। ठीक साहब। चाचा गोड़ धरते ही हम प्रधानी जीत गए। प्रधानी जीत गए? हाँ, चला तोहार रिहाई होई, चला। करे सारे प्रधानिया बदे हमें बंद कराए रहे का? अरे चाचा, चुनाव भर आचार संहिता रहले, तू आचार संहिता में बंद रहे, आचार संहिता खतम हुई, चला घरे। अरे सोनुआ, कै वोट से जीते है? 240 वोट से चाचा। हे जुगनुआ। हाँ प्रधान। सरऊ नहीं तो हमें वोट देवे ना आया, तब हम प्रधानी जीत गए। बक मर्दवा, तोहे प्रधानी पड़ल बाटे, यहाँ हमार गांड फाटल बाटे, हम कोर्ट जात हई। का? जबन हमार मेहररुआ राखे बाटे, ओकर आज फैसला बा। आज फैसला हो? हाँ। जो अच्छा, हम फैसला सुन के आओ, ओकर बाद साँझे का आइए, हमरे जे खाना खाए। ठीक बाटे। हे झिन्नू चाचा। का? अरे प्रधानी हार यार, खिसिया मत मर्दवा, हम प्रधानी जीते खुशी में आज सांझे के अपने घरे खाना खियावत हई, खाए चला आया। जो अपने घरे, हमार मन कही त आइब, ना मन कही ना आइब, जो। चला आया मर्दवा, दुइ रोटी खा ले। अरे जो यार। चाचा चला खाना खा ला। चला भैया। चाचा, आई पहले मिठाई खा जाता है लोगन। कैसन मिठाई? मुकदमा हम हार गए। का रे सारे, हारे के मिठाई खियावला? कहो मर्दवा, मुकदमा जीती तो 5 लाख रुपया मिलत, मुकदमा हार गए, मिलल मेहरारू वो प्रधान। प्रधान? हाँ। सरऊ, जौन तोहार बियाह हम कराए रहे ओकरे मेहरारुआ से, अब उ मुकदमा हार गए, देना ओकर मेहरारू लग जाए। का हो मेहरारू, अब का करबे? जल्दी से हमार मेहरारू बुलावा लिया जा। ला भैया मिठाई खाओ। हाँ, चाप के। भागा सरऊ, तू कहाँ तक भगबे? आज मार के तोहार हाथ गोड़ तोड़ देब। हमार लड़का मारत है, तू खराब कइ धाई देत है। तू सरऊ ऐसे ना मनबे, अब हम पुलिस दरोगा लिया के आई। रुका रहा तू। हे साहब। का चाचा? तनी जल्दी से हमरे गाँव चला। का कर तोरे गाँव चली? अरे साहब, चला तब बताई। अरे चाचा, कौनो बात हो, कैसे बस चला चला करत है? अरे साहब, एक ठे गाँव के लड़का हमरे लड़का के एकदम से बिगाड़ धाई देत हौ। का करे हो? बीड़ी सुरती खियावत पियावत हौ, नशेड़ी बनाए दे, बिहान के पढ़ी लिखी ना तो हमार जिंदगी केथम होई? अरे चाचा, आपसे हम बैठ होके समझा देता, का करे हमें लिया जात है हमें? अरे साहब, हमरे समझाए सु समझी, तू चलबे डेराई जाई सरवा, डांट देबे त मान जाई। चला। देख रहे साहब, हमरे गाँव को है लड़का हो, जौन लड़का हमरे लड़का के सुरती खिया के बीड़ी पिया के खराब कर दे देता हो। का रे, काहे इनके लड़का खराब तै करत है? अरे साहब, ये बहुत पुरानी परंपरा है कि छोड़ा तू। परंपरा ना हो, बताओ। साहब, हमार बाबा इन्हें सिखाए रहन कि हम बुढ़ाई जाब त हमें सुरती बनाए खियाई, एन हमें सिखाएन कि हम बुढ़ाई जाब त हमें ही सुरती बनाए खियाई। उहे परंपरा हमहू निभावत है कि हमहू बिहान के बुढ़ाई जाब त इनकर लड़का हमें सुरती बनाए खियाई। का हो चाचा, जब तोरे घरे परंपरा हो तो मैं हम का कर सकीला? अरे मर्दा, हमरे लड़का के साहब ही खराब करत बा, कुछ ना करबे। तू जब ओके खराब करे तब ना। बस साहब, ये बतिये हो। चूतिया सारी नहीं तो। का रे सोनुआ, कहाँ? का नाना? कहाँ जात है? यारे जात रहे, का है? चल सारे घरे में। ए नाना, तू घर में चला, हम आवत है। कहाँ जात है सारे, चल घरे में। हमार कुल दोस्त तोहसे मिले कहत रहे, उन्हें के लिया के आवत है। जो अच्छा लिया के आओ। ए झिंगन, झिंगना रे, ए झिंगना। का? चल हमरे घरे, तोके अपना नाना से मिलवाई हम। का रे सारे, पागल है का, तोर नाना से हम का मिलेबे? चल सारे, हम मिलवावत ही ना। अरे सारे, का अपने नाना से हमें मिलावे लिया जात है? अरे सारे, हमहू ननियौरे जाइले, हमार नाना घूम घूम सबसे मिलवावे। चल तो पहले बतावत ही तब। सरऊ नहीं चलत ना। ए जुगनू। हाँ। चल हमार नाना है, हमार नाना से मिल ले। हम का मिलबे उनसे? अबे हे झिंगना, चल तू चल, चल। ए, अरे। चल। देख झिंगन, हमार नाना ये हैं। खुश रहा, खुश रहा। का रे सारे, एन्ने का लिया का है? ओ नाना, हम जब तोहरी के यहाँ जाइले त घूम घूम सबसे कहले, देखा ई हमार नाती हन, कितना लतखोर हन एन्ने सारन। त हमहू लिया का एन्ने देखावे बदे, हमार नाना कितना चूतिया हन, बिना मिठाई के हमरे के यहाँ आए हन। का रे सारे, बेइज्जत करत है। बेइज्जत करत है, मिठाइया काहे ना लाया है? हाथ जोड़त है सारे, अबकी तोरी के यहाँ आए तो बिना मिठाई लेहे ना आई। कितना बड़ा लतखोर है मर्दवा। ए नाना, आवा।